आलू के परेठा बना देहा का, बहुत मन है खाए का। मोथे बात न करू, मैं बहुत डिस्परेट हूँ। डिस्परेट? ये का होत है अम्मा? अरे डिस्परेट मतलब वा बरिगा, डिस्ट्रक्शन। डिस्ट्रक्शन? अरे मतलब मोरे माइंड मा बहुत डिस्परेशन है। अच्छा अम्मा, डिप्रेशन कहे चाह रही हवा का? हाँ, वह है। अरे तो अम्मा अइस कहा ना कि डिप्रेशन मा हवा। चुप्पे चली जाए दे रे, मोखा न सिखाओ। मैं कोनो स्कूल के पाछे नहीं पढ़ी हूँ, अपने कक्षा के मॉनिस्टर रही हूँ। अम्मा, वो मॉनिटर होत है। अब तू मोखा सिखइया? मैं अपने कक्षा में पूरे कक्षा का पढ़ावती रही हूँ, तू मोखा पढ़ावे चलिया। सबका संडे मंडे मही सिखावा करती रहूँ। अच्छा, कैसे? संडे, मंडे, फंडे, कंडे, झंडे, गंडे, जनवरी, फरवरी, मार्च, चैत, बैसाख, जेठ, आषाढ़, सावन, भादो, कुआर, कार्तिक, दिसंबर। अम्मा बस करा, मैं पराठा ना खइहूँ। अरे दादा, कहाँ के कहि दीन्हो पराठा का।